खाली तू कामे करावत है। और नैहरे जाके नाव लइ ली थी ना, तो जर बुतात है तू। छोटू क पापा, हम कहतियन दइ दियो पैसवा। हम पैसा ना दे पउबे। हम कहतियन छोटू क पापा दइ दियो, हे छोटू क पापा हे। पैसा नहीं ना। हम कहते छोटू क पापा दइ दिया पैसा। अरे कौनो जरूरी है हरदम दौड़ दौड़ तू नैहरवा जाओ, छाए रहो तू? खिचड़िया के जाब तो मेलवा देखे न जाब? अगली दाई मेला गई रहू है, कौन करतूत बनाए रहू आपन पता है? कौन करतूत बनाए रहेन है? 100, 200, 500 धरे रहन जेबा मा, वह तू जिद कइके लइ लिहू है, बटुआ में धरे रहू है, जाई मेला मा पर्स कटाई लिहू है। तो का करे, नैहरे जाए तो का छूछ है जाए? वहाँ भतीज भतीज ना ना हमार, कुछ लइ ना जाए पड़ता, हम ओकर बुआ हुई तो। अरे तो लइ जाओ, लुटाओ, हमसे का मतलब हाँ, तो पैसा दियो। हाँ, तो पैसा ना दे पउबे। हम कहते दे दियो छोटू पापा। हम कहते पैसा ना दे पउबे हम। हम कहते दे दियो छोटू पापा पैसा। हम कहते तो जबरदस्ती पैसा लेबू, जो कहते पैसा ना मिल पाए। अच्छा, अरे ना, पैसा, पैसा ना दे। हम कह पैसा ना दे, पैसा। हम कहते कि जबरदस्ती पैसा लेबू। पैसा ना दे। अरे। पैसा ना देबा तू। पैसा ना मिल पाए। हाँ, तो हमरे हाथ न लगा, छोटू पापा का बता देत है, नहीं हमरो हाथ उठ जाए। बड़ी हाथ उठावे वाली है। हमार हाथ देखो तू। हाँ, तू उठाओ तू। औकात के बात करत है तू। हाँ, हाथ काट लेब अगर हाथ उठ गया तो। तू हमरे ऊपर हाथ उठाबू? नहीं, तू हमरे ऊपर हाथ उठाबू? कौनो चीज का मनबू ना तो उठाबू नहीं। हम कहते छोटू पापा हमरे हाथ न लगा ना, हमारा हाथ उठ जाए। उठाओ तू, हाथ उठाओ, हाथ उठाओ तू, उठाओ हाथ। अब हमारा हाथ उठ जाए। छोटू पापा, हमारा हाथ उठ जाए, छोटू पापा कह दे। तू हाथ उठाओ। No, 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 no. Bharat माता की जय, भारत माता की जय। हाथ काटा हमार, काटा हाथ, उठान तो, काटा, उठान तो। बड़ा हाथ काटे वाला बना है हमार। औकात देखी है, हम हाथ ना उठा सकित। ये हैजा कटाऊ हमका मरिहैं, मारे वाला बना है। नैहरे ना जाई, इनके चलतन हम आपन नैहर छोड़ दी। साल भरे खिचड़ी आवत है, खिचड़ी को ना जाई, यहीं रींधी पोई खवाई। नैहरे तो हम जाए के रहब और रहि गए बात पैसा के, तो पैसा तो हम छोड़ के रहब, चाहे जवन होइ जाए। पैसा ना दीन और पैसा के ना हमें मारिन, यह के बदला तो हम लइ के रहब, लइ के। काल सोचे हैं छोटू पापा, इनसे कमजोर नहीं ना हम। देखी, कबो चुरिया तरकी नहीं लइके आवे का, कहूँ चुरिया तरकी मांगी तो का जानी कहाँ और इनका शान नाम आता है। केकै शान नाम आता है? तुहार जौन किंचा पैसा मांग ले हैं तो मारे पीटे लागे भगवती काटू। छोटू की मम्मी, वो हमार ही तनी खोपड़िया दबाई देती, खोपड़िया हमार पिराती है, पता नहीं काहे। मारी भगवती काटू, हमका पिराती है इनके। लावा। हाँ, अबहीं का आनंद आवा छोटू मम्मी। अरे माई रे। का भवा छोटू मम्मी? मींजब काहे बंद कइ दिहू? तनकी बा आराम आवा, ते मींजबे बंद कइ दिहिन। मेहनत करई मनई, ना लिए थे माई के, तनी तो हम पागल ही हन का चलब मींजब। अरे मेहरारू हो। अरे माई रे माई, अब आराम आइगा। ए, का भरे? अरे अपने माई क कह दियो आइ के मींजे, हमरे बस के नहीं ना। चाहे जितना काम कइ दिए, लेकिन माइन का ना हुए, मेहरारू ना तो कोनो वही नहीं ना। छोटू क मम्मी वही पता नहीं काहे नहीं घर आइन और चलिन तो हमसे पहिले, कानी फिन खेतवा के लौटि गइन। कच्छा सुखाइगा। ये तो हमार कच्छवा उतारती हैं। अरे आज बहुत तेज घमावत रहा है, उतारे चली। ई हमें लागत है, हमें नउहावे प्लान बनावती हैं। खसक ले बेटा। ठंडी अबहीं बहुत तेज है। ई वाला भाई कुछ वद है। हाँ, ई सही बा। छोटुआ के पापा काहे भाग हैं? अरे हे छोटू पापा, हे, हे, कहाँ जात हा? छोटू के मम्मी अगर पाए जइहें तो बगैर नउहाए हमें मनिहें ना। ये तो आज हम कम से कम एक डेढ़ महीना होइगा नहाए नाय। और पाए गइन अगर ना, तो बगैर नउहाए मनिहें ना, कसर लइके रहिहें। ऐसे हमें नहाए में बहुत डर लागत है। इतनी डर हमें चुड़ैल भूत से नहीं, जितना हमें नहाए में डर लागत है। अरे हे छोटू पापा, हियाँ आवा, हियाँ आवा। ए छोटू पापा, कहाँ जात हा? हियाँ आवा तो, हियाँ आओ। आइत हन छोटू के मम्मी। कार करे बिना दुबरान है। जितना इनका कौनो टहल नहीं करे करते ना, उतना ये जांगर लुकवा के भागे रही हैं, भागे रही हैं। बता दे इनका टहल तो समझ में आवे। हाँ, आवा, यहाँ आओ। आओ, आओ, यहाँ आओ तो। कहाँ भाग रहे हो? कहूँ ना, बस वैसे जौन है। इतना तेज भाग रहा है, ऐसा लागत रहा जैसे केहू खदेरे हुए तुम्हें। नहीं तो। छोटू पापा, हमार अँखिया कमजोर है का? हमें तो देखात ना सरपट तू भाग रहा, का बताई? छोटू पापा। का है? एका पकड़ा तो, कच्छा बनियाइन। हमें लागत हमें नहाए पड़े का। कुछ कहा का? नहीं तो। ऐसा लागत है ऐसा कुछ भुनभुनात हो। नहीं, नहीं, नहीं। चलिए पकड़ा का। एका जाओ घरे धयो। घरे? हाँ। और जितना कपड़ा सब फैला है, सब तुहिन का रखे का है घरे। अरे तो इतना उतारू और ना उतार पायु है? सब तुहिन का रखे का, हम कौन रखो? हम तो जानी हमें नहाए के परे, बच गए हम।